रुक डेरिया थोड़ा। हट, लिया, हट। तू सब और रहा, हमार सब गन्ना चराइ लेती है और कुछ नहीं। यही बहाना गन्ना तूरत, तू सब तूरत होबू का? अब चलते ही आज देखी, ये सारन हगे के बहाना सब गन्ना तूर लेते हमार। आज अगर तूरत दिखाई केउ ना या हगत, तो ई वाला गन्ना डाल देब। काहे गन्ना तूरे हो? दादा है, अपने घर लाते, गाँव में डाल दे भाई, ज्यादा बोलबा तो। सारे ये गन्ना तोरे गड़िया डारब, मुँह निकाल ले भाई। हाँ। जाता ना था इसे। सारे गन्ना तूरत दिखाया ना। ए, और कोनो तो गन्ना ना तूरत रहे? यार, कोनो हगे जात रहे हैं। हगे जात रहे? आज सारन के वो हगनौटिया में गड़िया डंडवा डाल देबे, जाते ही देखी थे। एक महीना से हगे के बहाना चाप के गन्ना चुहत है। मिलिया भरी एक महीना से मैं दूर हो गया। लगता भैया बुढ़ौना तलाव चूली जल्दी भागी यहाँ से। हाँ दादा। का रे? हाँ दादा। का करे आवा रहे? झाड़े करे आवा रहे ने। सारे झाड़े बाहर रोज गन्ना चुआते। और चुबू, और चुबू। अरे दादा, पेट पिरात है। अब निकल गया, आज के बाद दिखाया ना मैं झाड़े। जा, तैने दिमाग खराब किया। भाग, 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 भाग। झाड़े फिर अब चाहे गन्ना चुहब आज। बुढ़ौना तो आवत ना ना। तू गन्नवा कहाँ लाए हो? कौन देहा? अरे चुप रहा तू, हम कहाँ गन्ना दीन है? ए, एक पोल दे तू हमसे तो। पहले जा हगत बताई। नहीं, हगे नहीं जावे, एक पोल दे दे, हम हगे बहाने जाते हैं, ये गन्ना तू रहे। जा ना, एक हटा दी तोरे पे। जाओ, हम तू तूर के तू जा ना। अरे यार। हगे जाया, चोहे जाया, इसे दोनों करो करे। अरे, कोरई दादा रहा तो हमरे डाल दिए गन्नवा। अरे, कुछ नहीं है, बीच में जाके बैठ जाए, हगे इसे सुबह करे। बताया ना है? ना बताओ, जा। हाँ, ठीक है, आवत ना रहा है। आवत रहिए तो हम तुरंत सीटी मार निकल आए। बस निकल जाओ, हैं? मार के भगाए बा है। अरे मार के भगाया है। लात मारे बा है। भले मारे सारे, जब तो देखा हम कैसे जाइत है। हाँ। बा, बा, जाता ही अब। गन्ना बेचे के चुम्मा ली हम। ए, रुक, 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 कहाँ जाता है? ए दादा। हाँ। जय राम। जय राम, जय राम। दादा, बहुत देर से जोरान यहाँ है, जाए दिया। और गोड़वा दादा चोट लग गए ना। कैसे गोड़वा में चोट लग गए रे? अरे दादा, इतना गिर पड़े बहुत तेज। सारे घर में आग ले होते हैं। दादा, वो ना बना टट्टी। टट्टी ना बनी है? ना दादा। अरे तो सुकौली में आग ले होते हैं। अरे दादा, जल्दी जाके हाग ली दादा, बहुत तेज लग नहीं, रहा। नहीं, एमे बिल्कुल नहीं जाएगा है। हे दादा। ये सारे हगे जाते गन्ना चुराता सब। अरे दादा, मैं एको गन्ना चोर परेशान ना हुआ। अब मान ले चुइन ले तो अगर हम दादा, जंगल बहुत दूर आ, जा मोर दादा। अरे जा, लेकिन ये सारे तूर के बहरी निकल दिखाने हमें। हाँ दादा। सारे नहीं के देख लिया, ये गन्ना डाल दे गणियम तो रे हम। अरे ठीक है दादा, यही बहुत तेज लगे दादा। जा, जा, जल्दी जा। गोड़ कमजोर आ दादा। जा। अगर ये ससुर आज गन्ना तूर के निकले तो इनके बताई ना आज। सर हो गए इनका। वही ठीक है, आई तो भाई, कौने बारी जाए। सर हो का। अब भाई चल तो गन्ना चाप के चुई दे मसे। कौने बढ़िया जाए जहाँ ढेर ढेर एकदम बड़ा बड़ा पोल हुए। बस यही चलता ही। हाँ, बहुत बड़ा बड़ा पोल है हो। ए, देखा, कम से कम आधा घंटा लागे अब हमका हगे मा, गन्ना चुहे मा। रुक जा। यह कौन सही है? हाँ, बड़ा बड़ा पोल है, है। जोन पोल है। अरे मोरे माई। का करता है सारे का, आधा घंटा ज्यादा होइ गया हगत। ए, खोद खोद निकालता है का? आ जाई देखी सार, नहीं लागत है साग भात खाई के आवाज निकलते, नहीं नाटक गा है। अरे हो मिल गया है। अरे बड़ी तगड़ा गन्ना है। वाह, वाह, कोड़ाई दादा। एकदम कोड़ाई खाना पोलवा हुआ है। ये अरे गन्ना चुआता है, ये हगे के बहाना। का फरुक दे रिया थोड़ा। का रे? अरे, अरे दादा। साले, ये हगे के बहाना गन्ना चुआता है। नहीं तो एक पोल पर हमका लगा सियार उआर चुए रहे का। हमको लगे से हम दाई जी थोड़ी देर बैठा ही। अरे आधा घंटा लगा था। अरे नहीं दादा। तीन चार कुर्सी ही आया। अरे नहीं, भाग जल्दी। अरे भाग, भाग। अरे, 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 दादा, भाग, अरे, भाग। अरे दादा, काटे, अरे दोबारा ना दादा। अरे नहीं, अरे ले, निकल, निकल, दोबारा ना दादा। अरे दादा, दोबारा है। चल, अरे चल, भाग जल्दी, चल। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा देहाती कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज़ आप अपने यूट्यूब चैनल बलमा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके जरूर बताएं हमारी वीडियो आपको कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, नमस्कार।